अरे बाबू साहेब, कुछ हमहूँ का दाम बाढ़े, मिली बाढ़े से हमका कुछ न देवे, कुछ न बाढ़े। का हो? हाँ? मोबाइल वोबाइल चलइबा? कुछ कामो धाम कहिए। कुछ करे के पड़बे करे, पैसा वैसा रही नाहीं के बा। अब कुछ जुगाड़ उगाड़ सोचे हा। एक ही बिजनेस है, बहुत तगड़ा है। तो बताइबे राजू। का बताई? अरे पहले ना बता पाए, चलाऊ। चला राजू। राजू, ऐसा काम हेरत है, महू चला। आओ, चला बताई। जानता है, यहीं आवा, चला बैठा जाए, सब आवत जात नहीं मंदिर के बाद। चला बैठ। अबे तब मिले, तगड़ा। बैठा, यहीं बैठा, यहीं बैठा। बिछा ले का है का? अरे बिछा ले, बिल्कुल बिछा ले। अरे एका सब उतरबे ना, देखता कितना मनई आवत जाता है। एका सब उतार, भिखारी है, जनाई पड़े, तब उतारब, उतारब ना, हम इंटरनेशनल भिखारी है, ऐसे मांगब। जा राजू। अल्लाह के नाम पे दे दे, अल्लाह के नाम पे दे दे, अल्लाह के नाम पे दे दे, अल्लाह के नाम पे। अरे बेटा, भगवान के नाम पे दे दे, अरे बेटा, दे दे, कुछ दे दे। अरे बाबा। अरे बाबू साहेब, कुछ हमहूँ का दाम बाढ़े, मिली बाढ़े से हमका कुछ न देवे, कुछ न बाढ़े। कहो, का कहत रहा कि कुछ न बाढ़े? अरे उ है। का हो? अरे वो धंधा, बिजनेस। अच्छा। समझ ना पाया तब मिले कुछ। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, दे दे। भाई कैसे यहाँ बैठा है? इतना हट्टा कट्टा शरीर है, तू भीख मांगे बैठा है। का तू हमार सड़ुआइन है जौन तोसी मजाक करबे? अरे 100 रुपये दे दे, जा घरे। कैश तो ना है, लेकिन अगर जहाँ हो तोका दी जरूर हम तोका। एस तेस भिखारी समझता है? इंटरनेशनल भिखारी यही। फोन पे कर दे भाई। कह दे यार। कह दे भाई फोन। लावा कह दी, कह दी लावा। होइए, देखा का? हाँ भैया। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद बाबू साहब। आशीर्वाद, आशीर्वाद। जाते ही, जाते ही। फिर आवत जात रहे, इसे देखे रहे थे। काम तो होई बा अपन सबके। अरे बहुत होई बा। अब थकाई लाग बा। अब एमे मत जानता है, इतना जानता, चला मंदिरी पे, एका जोन है कल लइ जाए गाड़ी ओड़ी, अब गाड़ी से मांग जाए फिर। अरे इंटरनेशनल भिखारी बने। और कहू तो वही राजू का कहा एक बार, चला फिर। लागत है पैदाइशी। चला। चला, फिर, पकड़ा चला, का। चला। आवा, चला। चला। जय हो, जय हो। जय हो। आज देखा मंदिर आ गया। कौन मंदिर ही या हो? यह मंदिर या, यहाँ अमृत मिलत है, अमृत। ई तो ठेका है राजू। ठेका ना बताऊ बे, यहाँ अमृत मिलत है, अमृत। तब तू जा लइके आवा, हम जाब ना हुआँ। चला ठीक है, घरे चला, हम तू अबे लइका होता है, आधा आधा। तू लइका आया। हाँ ठीक है, हम जाते हैं फिर।